ना जरा दा। अंगुरी में डसिले बिया नगिनिया रे ननदी, दिया ना जराई दा। दिया ना जराई दा, अपन भैया के जगा दा। दिया ना जराई दा, अपन भैया के बुला दा। नस नस उठेला लहरिया रे ननदी, दिया ना जरा दा। अंगुरी में डसले बिया नगिनिया रे ननदी, दिया ना जराई दा। पटन सहरिया से बेधा बुलाई दा, पटन सहरिया से बेधा बुलाई दा। पोरे पोरे उठेला लहरिया रे ननदी, दिया ना जराई दा। पोरे पोरे उठेला लहरिया रे ननदी, दिया ना जराई दा। अंगुरी में डसले बिया नगिनिया रे ननदी, दिया ना जराई दा। जिज्जी, ए बड़की जिज्जी, यह देखा, आइ गइन भतार काटो। जैसे तनी कुछ बनाओ चुनाओ, आके पहुँच जइहैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। काव बतावे बहिनी, यस घर घुमनी है इनके सब। अवइहैं तो अवइहैं, यहू वार नजर गड़ाए रहिहैं, वहू वार नजर गड़ाए रहिहैं। बड़की जिज्जी, एका कब लिहू, वका कब लिहू, ई कहाँ रहा, ऊ कहाँ रहा। एकदम जान लिया, हमका कचुवाए डारत ही। हम मनावत रही भगवान के सब हमरे घरे जल्दी आवे ना, हम नाहीं जाई जल्दी यही मारे, लेकिन इनके सब रोज पहुँची रहत ही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है वो? के हुआ दखिनहा? आओ चली आओ बहिनी, यहीं ओरिया अंगना में हई। हाँ जिज्जी, कब से गोहरात गोहरात हमार मुँह पिराए लाग। बोलत नाहीं रहू, यही ठौरी रहू तबो। नाहीं बहिनी, हम सुनेन ना, अबहीं के सुनेन तो बोलेन, वह घर में चली गए रहन कुछ काम से, तो अबहीं के आएन जब गोहरात रहू तो बोलेन। अच्छा बैठा अब। और बतावा दखिनहा, कौनो काम रहा का? नाहीं हमार बड़की जिज्जी, ऐसे खाली रहेन तो हम कहेन ला चली जिज्जी से मिली आई। और जानत हो हमार जब तक तुमसे मिलित ना तब तक हमार मन नाहीं लागत। वो तो पता बा भतार काटी काहे काहे है इस। जानत रहिस ना कि खाना पीना बनत है, टाइम बाटे खाना पीना का, चली खाए आई। अब पे देखियो बहिनी, अब पे मगी है ऐसे। कुछ कहत हो का जिज्जी? नाहीं, नाहीं बहिनी, कुछ कहित ना है। का बनावत हो जिज्जी आज? कुछु ना बहिनी, काव बनाऊ, गरीबे घरे और काव बने? दाल भात रोटी सब्जी यही सब बने और काव बने? जा जिज्जी, तू गरीब है, कहूँ ऐसे गरीब है तू। और का बहिनी? अरे दैया रे दैया, आए जिज्जी, ई कहिया लैलू फ्राई पैनवा? देखे बहिनी, देखा, जानत रहेन हम ये पूछे आज। अरे बहिनी, हमरे भैया आए रहे हैं परदेसवा से, तो वहीं से लाए रहे हैं। तो हम गए रहे तो कहेन कि भैया हम दे देते हैं, वहाँ से दो ठी लावा रहे एक दर्जन। है जीजी, इतना ढेर के? हाँ, हुआँ ना बहुत सस्ता सस्ता मिलत है दिल्ली मा, तो वहीं से ले आए रहे हैं होलसेल मा। जीजी, बुरा न मनती तो एक ठौरे इमा से हमहू के दइ देते हो, हमरे नाई ना। ई सहूर तो नाई नीक लागत दखिनहा, रहबू चाहे खुश चाहे रहबू नाराज, जानू नाई। मुँह फोर के तो हम अपने भाई से मांगेन, हुआँ से लेके आएन, अब तू कहती है इमा से एक ठी हमहू के दइ दियो। तू आवा ना करो हमरे घरे, इहे सब करे आवत ही तू। ई नाही कि हाँ जौन है, भले तुमसे मांगत बनत है। अरे जिज्जी, गुस्सा ना, तुमसे मजाक करत रहन जिज्जी, हमें नाई चाहिए। भतार काटो, मजाक करत है, कौनो मजाक करे वाली चीज है? आज बड़ी जोर भूख लागे बा जिज्जी, और का जनी काहे, कलिया रतियो नाई खाए रहे ने, सुबेरवा उल्टी उल्टी होई गए, ओकरे बाद जौन है इतना तबीयत खराब हो गई रही, कुछ बनाए न पाए, वैसे ओलरी रहे। और अब लेकिन बहुत जोर भूख लागी हमरे, का जनी काहे। देखत ही अब जैसे चक्कर ऐसा आवत बा, जो खाए के ना पाओ तो बेलाई जैसे लागत बा यहीं पे हम गिर जाब बेहोश होई के। यह देखा, यह बनाइस बहाना। देखत ही भाई ना, पूरी पनीर बनाई है ना आज। देखत ही एकरे राल टपक गई लागत है। अरे तो बहिनी जा, चली जा घरा, देखा जौन है तोरे बूढ़ा बूढ़ा बनाए होइहैं, जा खाई लिया वहीं दुइ कवर निकाल के। और जा जौन है किंची पहुड़ जा, नहीं तो अब कहूँ गिर उर परबू तो और लेनी देनी पड़ जाई। अरे हमारे जिज्जी, चले के सकतिया नाई बा, जैसे लागत आ उठे ना पाउब जिज्जी। अरे राम हो, का होता है? अरे राम, जैसे मुड़वा उड़वा फाटत बा, जैसे लागत है मुड़ी थैन। अरे राम हो, आय, आ। अच्छा चला, तुमका पकड़ के ले चली, वही दलनिया में पहुड़ाई देई, वहीं पहले थोड़ी सोई लिया, तो जाई अपने घरे जब आराम मिल जाए तो। अरे हमारे जिज्जी, जब तक हम कुछ जाए ना पेटवा में लागत है, तब तक एकदम हिले के ना हमें शक्ति बा। आ जिज्जी, दे देते दुई ठी पुड़िया, उ है उ सब्जिया खाई लेत, किंची जान आई जात हमरे शरीरिया में, फिर हम चली जाबे जिज्जी अपने घर तक का। अरे दादा रे दादा, अरे बपई रे बपई, अरे माई रे माई, अरे बड़की जिज्जी बचाई ले हमें, आ दादा तू खबावा। लागत है अब देहिन कपारे, हाँ, नहीं भतार काटी कुछ हो जाए तो हमारे ऊपर आए। ज्यादा बने तो नाई है बहिनी, लेकिन यही वहाँ से ले ले दो ठी पूड़ी, और थोड़ी भात ले ले, थोड़ी सब्जी, और उससे ज्यादा तो हम ना दे पाउब, नहीं तो कम पड़ी जाए तो हम कहाँ दोबारा बनावे जाब। अरे मोर जिज्जी, वही बता ना दे दिया। शक्ति नहीं भाई बोले का। तो दखिनहा ई बतावा, जब तू बनायू ना कुछ, तो तोरे बूढ़ा बूढ़ा उ कलुआ का काव खाइन उनके सब सलनिया रे। अरे बड़की जिज्जी, बनायन कहाँ? उहे कलिया राती हम बनाए रहे सकपैता भात और रोटी, उहे धरा रहा। सुबेरे दूध उध लेके, माठा वाठा लेके अपन बूढ़ा बूढ़ा खाइनी। कलुआ चला गया रहा उनके ललका जिज्जी के यहाँ खाए का आवा, तो ललका जिज्जी दे रही थोड़ी खबवा, सलनिया खाइसी। का करी जिज्जी, हमरे शक्तिया नाही रहा। किंची जब आराम भवा, तब आयन तोहरे लगा, लेकिन हियाँ पहुँचते फिर का जानी का होइगा। अरे मैया रे, अरे, आ जिज्जी बहुत जोर पेटवा पिरात बा, ऐसा करुआवत बा कि का बताए। अच्छा, काढ़ी धइन ले, खाई लिया। अरे जिज्जी, बहुत बहुत धन्यवाद। अब हमार पेटवा ठिकात बा तनी तनी, अब खाई ले तब ठिकाई जाई। तोरी मेहरारू की एतनी छछंदिन बाई। का कहे भैया, मन कहते भगाई दिए कहीं से हम। नाम, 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 नाम। नाम, नाम, नाम।